अरे माई रे, बैरा है। ए बैरा सारे! हैं? हाँ? ये क्या हो गया? सरऊ, आज हम बियाह खरीदारी नाहीं करब, पहले तोहे निपटाब सरऊ। अरे बाप रे। जाला, बाहर बकलन सारे आड़ा बाड़ा बैठा देता। ई अनहरा सार हमें मोबाइल है बाटे। अरे भैया, उठौता काहे ने? आन्हर मनई रहेन त का करे छोड़ दिहा। करे अनहरा सारे त धाय धाय गिर जात है। ए भैया, एक साइड दिखाई देता है। सरऊ नहीं तो साइड लेबे, साइड लेबे। आय, आय है सरऊ। अरे भैया, क्या है? अरे अनहरा, ओके का मारता है रे? दूसरे कस्टमर के का रे? हाँ? अरे बप्पा रे बप्पा। ए भैया, सॉरी, सॉरी भैया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, जाना माफ किया भाई साहब। ओहर के का कहत है? चल हट दुकान पे साड़ी ले। हाँ, हाँ, ठीक बा। बैठ। हाँ, हाँ, हाँ। सरऊ नहीं त ऐसे पहिले ना बैठाई सकत रहा, इतना परपंच रचा है। बियाह अपने ही है, परब सरपंच की है नाई। अरे बैरा सारे, अरे परपंच कहते, परपंच, सरपंच नाई। ठीक बा भैया दुकानदार, तू कपड़ा देखावा यार। एका पकड़ी? अरे यार, कपड़ा, कपड़ा, कपड़ा। ए भैया, हाँ? साड़ी के बात करत हन, साड़ी। अरे तू ना जनतू, जब तक गर्मी रहे तब तक ई सार ताड़ी पिए। अरे बैरा सारे। पहले बाटा का एकदम से। हाँ, आही रही भौजी। देखा सारे के। तो का तइन का सुनत है का? तोहसे के बतियाई? हे भैया, हम यहाँ बैठी है। हाँ, कहाँ बैठी हो भौजी? दुकानदार हो तू? अच्छा। अरे राम हो राम, तोहू एकदम से आन्हरई बाटा का? ए भौजी, खबरदार से अगर आन्हर बोलू त। आय? खाली हम आँखी ना देखी, समझू? हम यही बगल बैठे ही, तोहरे बगले। हाँ, हाँ, ठीक बा, देखत है हम। सुना, हमरे यहाँ शादी पड़ी बा है, बढ़िया से 15 ठे चौपता, 10 ठे परजा का, और तीन ठे दुल्हनी का, और एक ठे ओकरे चाची का, एक ठे मौसी का, एक ठे माई का, और दू ठे ओकर नानी हईन। सीधा सीधा तू 20-22 कपड़ा निकाल के दा हमें। अबे पानी न पी जाए, पहले कपड़ा ले ले। अरे बैरा सारे, चुप, चुप, चुप। सारे नहीं ते बाहिर बकलन। के पसंद करी सड़िया? अरे हम पसंद करब, हम। तू साड़ी दिखावा, ओकरे चक्कर में जिन पर उ आन्हर रहा है। तो हमहू के देखाता हुआ आन्हर रहन, तू बाना रहा। बाना रहन? कुछ ना, साड़ी देखाई दे, हई पसंद करा, देखा साड़ी नीक बा। अच्छा है। हे अनहरा। हाँ, हाँ, देख, देख, देख। अनहरा। हाँ, सुनत है, देखता है। हे सड़िया देख। ई सर्कस देखे तो आन्हर आई। आ, सरऊ, हम कुल जानत है। अब भाभी जी। हाँ। ई थोड़ा कॉटन में दिखावा, कॉटन में, कढ़ाई में। हाई देखे, नंबर 1 साड़ी है। आप बहुत बढ़िया पसंद करत हैं, इनके मुँहे के लागे। एकर कपड़ा तो बहुत निक बा भौजी। हाँ। कितने क हई? ए, ज्यादा नाहीं बाटे, तब 5000 के। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं। कितने साल के बाद हमरे घरे शादी पड़ा है, तू 5000 के ना, 50,000 के दा, हम लेब। अच्छा भैया, केकर बियाहवा बाटई? अरे बा, एक हमार समन के छोट भाई बा है न, उ रखे है, मतलब ओकर माई बाप खतम होइ गया रहेन, त हम कहे रख ले अपने ही। अरे इनका रखबे? ए भाई, ए, कहाँ आया? मार के मुँहवा तोड़ देब हम, फालतू बात ना करे, समझे कि नहीं? ये भैया, ई का बोलत हन, अंड बंड बात। बची रहो भौजी, साला बहुत खतरनाक बा। हे साड़ी देखा, हाँ, चला, एके हटाई दे, एके दे दे। एके देखा, नंबर 1 साड़ी, बहुत खूबसूरत है। और जौने हिसाब से ई एकर लुक बाने, उ हिसाब से दाम बहुत कम है। पहले आप पसंद करें। अच्छा, अच्छा, साड़ी के कपड़ा तो भाभी जी बहुत एक नंबर बा, लेकिन ना, ई थोड़ा जौन करियहू बा ना, करिया ना चाहे जानू। अरे भैया, करिया ना है ने, उज्जर है, उज्जर। एकदम से अन्हराई बाटा का? ए भाभी जी, खबरदार से हमें आन्हर बोलू त जानू, हम खाली आँखी ना देखी। हे भैया, हाई पसंद करा साड़ी, नीक बाने। हाँ, कितने का आई? 5000 के। हाँ, राम आधार की यहाँ काल है बिया। हे रे बैरा सारे, अरे 5000 का थे, कहाँ है साड़ी? अरे वो राम हो राम। अरे अनहरा सारे, का दुकानदाराइन के मारत है रे? जाए दे भैया, आँखी नाई देखतन न, देखतन त थोड़ी हमका मरतन। अच्छा। ए भाभी जी, खबरदार से कहत है, हमें आन्हर जिन बोलू, हम सब देखत है। हैं? बहिरा हेया बैठा बा, तू हेया बैठी हो। यही कहा साले ओक्का बोक्का खेलत है तैं। ए भाई, अच्छा देखावर तू ठीक बा, हमें चला इहो पसंद बा। कपड़ा खरीदे आए बाटा कि तू सुबह हमका धोवे? भाभी जी, I am very really sorry, sorry. ठीक बा, ई पसंद बा ना? हाँ, हाँ। हाँ, ठीक बा, और देखावा, दुई होइ गया। ई ला, नंबर 1 साड़ी बा। ए, हम केक खाए ना आई है, साड़ी लेबै। ए भाई, नंबर 1 कहत है, नंबर 1 माल, नंबर 1। हाँ, ई ला देखा, केक ना आई ने। ठीक है। अरे दा भाभी जी, हमें पसंद बा, जब तू कह दू पसंद बा है। हाँ, चला रखा। और लियावा एके तनी ना दुल्हनिया के माई के और एके चाची के, दू ठे बढ़िया देखावा ता। अच्छा, अच्छा। हाँ। देखा, ई साड़ी दुल्हनिया के माई पहनी त एकदम हीरोइन लागे, हीरोइन। अब भाभी जी, थोड़ा ई जौन ब्लू कलर बा ना, थोड़ा एमन धारीदार एके देखावा, थोड़ा एमन ना ऊ रहे, पीला, येलो, येलो कलर रहे। तोहरे घरे के मनई हन, तोही समझावा, ई येलो कहत हन। मरे मनई के ना हो, बियाहे में लइ जात है, शादी का है। ए भाई, अरे सारे कहाँ है रे बकचोदवा? हैं? सरऊ नहीं तो। अरे सरवा दुकानदार का मारत है रे? दुकानदारिन के मारत है? हाँ। भाभी जी, आखिरी बार कहते हमें माफ कर दे, हमसे बड़ी गलती होइ गई। ठीक बा। ठीक बा, साफ कह दे। ए भाई, बैठ जा भैया, बैठ जा, जाना है तो। नहीं यार, ई तो भैया खात नहीं है। ये भगवान। केहर बाहर है? हिया, हिया बाटे, हिया। हे सारे, चुप, चुप। दा भाभी जी, तू निकाला, अब हम बोलब नहीं। तू आँखी ना देखता, तबे तोहका छोड़ देत है, नहीं तो रहता वैसे नहीं सोगहात मार के मुँह लाल कर देत। अरे भाभी जी, कितनी अच्छी तोहार मुँह बा, स्माइल बा, लेकिन सारे दाढ़ी भाभी जी, तू कहिया से रखावे लागू? दा, दा, तू छोड़ा जाए दा, कपड़ा दा, बात खत्म करे, फालतू बात करे के लिए समय ना आए अपने। हमार गाल टोया जिन। हाँ, हाँ, जानत है सरऊ, बड़ा है। ई ला साड़ी देखा, बहुत एकदम नंबर 1 साड़ी है। ई के के बिना देत हऊ? ई दुल्हन के भौजी बदे। अच्छा, दुल्हन के भौजी बिना। हाँ, हाँ। हाउती तो पे भी तू लेत है रे। अरे यार भैया, शांत रहो, एक और ले दे बस। हाँ भाभी जी, बहुत एक नंबर बा, इही में तनी कॉटन में और मस्त एकदम, जैसे ई पीला बा ना, येलो, इही में एक ब्लू कलर निकाल दे, ब्लू। ई ग्रे कलर है, ग्रे। ग्रे कलर है? हाँ, हाँ, जानत है ग्रे कलर बा। बतौता काहे ने? एमे धरियम नान ब्लू का, ब्लू कलर का धरियम देखा। लाल है, लाल। यही आँखी देखत ना, आन्हर कह दे तो मिर्चा भभाए लगा। हाँ, ठीक बा, एक और दे भाई, एक और दे बस, एक और, एक और दे दे। और हिसाब कह दे अब। हला ला, लखनऊ के साड़ी नंबर 1 है। हाँ, हाँ, ठीक बा, हमें पसंद आई गे। हाँ, ठीक बा। हाँ, हाँ, अच्छा तो बा हो, कॉटन में बा एकदम। अब दाम बता देती पहले यहाँ। हाँ, कितना, कितना, कितना? बतावे दे हमका। हाँ, हिसाब करा, हिसाब करा। हिसाब करा, हम समन भाई से पहली बार बियाह करत है 10 साल बाद। चुप रहता ने, पेशाब करबा तब है, बाहर चला, मैं लेडीज है नहीं। अरे बहिरा सारे, हम हिसाब के बात होता, हिसाब। हाँ, हाँ। ए भौजी, तू बहिर बकलंड के चक्कर में ना पड़ा, ठीक बा, तू हिसाब करे। अच्छा। हिसाब करे, चली हम। टोटल भय बा 50,000। बस? केकर भतार? अरे बहिरा सारे तेरी। सराउ। सराउ नहीं तो भतार लेके आई है यहाँ। 50,000 कहते हैं, कहते भतार। हाँ? सारे भाग चला ना, दुकानदारानी तोहका मारबऊ करे, धाई धाई उही के मारा। हैजा कटाऊ, कायदे से हमरा दुकानी में से निकल जा, नहीं मार के कचुम्मर बनाई दे। हाँ, ठीक करते भौजी, निकाल सारे के। हाँ, अन्हरा तहू निकल, चल। हाँ? चल उठ। भौजी, हम का कहे? अरे बहुत रहम कैले हैजा कटाऊ, बहुत रहम कैले। अरे, ए भाभी जी, अरे, अरे, अरे। निकला। अरे भाभी जी। अरे मोरे राम, राम, वैसे निकल जा। कायदे से कहत है, निकल जा वैसे, निकल जा, निकल जा। अरे भाभी जी। निकल। तोहर रहम करते कि तू आन्हर हया। निकला। अरे मोरे राम हो राम। बहिरा, ए बहिरा। यही, यही से मारे के, हाँ। अरे भाभी जी, दुकान से निकल। अरे बुरा ना मानो भाभी जी। निकल। ए बहिरा। सारे भाग। हाँ, भागत है, छोड़ सारे, हम जनत आन्हर है सराउ। हाँ? चलो। बहिरा। रह जा, हम 100 नंबर, रह जा, हम 100 नंबर बोलावत हम आन्हर है सराउ। 100 नंबर बोलावत। 100 नंबर? हे देखा भाभी जी, बुरा ना माना, 100 नंबर बोलाए के। अरे इतनी कोमल हऊ तू, 100 नंबर बोलाऊ? रह जा। हमार दाढ़ी ना गड़ा ता भाई के। कोमल है, चल सारे भाग। रह जा, रह जा, रुका रहा, रुका रहा, हम 100 नंबर बोलावत या बहनिया, हम देखा हम कैसे तो लोग के थाने में पहुँचवावत है लेने, हैजा कटऊ लोगन। हाँ, ऐसन हम ना देखले है, ग्राहक आए के मूज कई के जाए दुकानदार के।